का रे? कहाँ रहे? अरे का बताई, वही घर है जौन है वकील। 2 दिना के टाइम मिला बा, तोके मालूम ना, 2 दिना के बाद ई दुकान हटावे के परे। कुछ किहे, कुछ दिमाग में धँसा था तोरे, जैसे बैलवन की नाईं घूमत है यार वो। अरे तू टेंशन जिन, हम पढ़ा लिखा ही, हम देखत ही, वकील पटाए ही, एक बाटी बात करत ही, कुछ पैसा के जुगाड़ के रहा जाना, एक वकील मिला बहुत बढ़िया, वही हमका कुछ पैसा व्यवस्था के रहा जाना, हम आवत ही उससे बतिया के रही, 2 मिनट जाना। कितना ले वो? अरे ले, सस्ते में पटाऊ, घबरा जिन, बहुत ज्यादा ना लागे, जौन 10-5 हजार रुपये लागे, हम पटावत है, ठीक बा? ठीक बा, जो जल्दी कर, हटाए के पहिले जौन बा कुल कार्रवाई कइ ले। अरे हम कइ लेब बाटी, तू टेंशन जिन ले, पढ़ा लिखा है, टेंशन जिन ले। ए, ना इतना बड़ा दुकान खोले ही, कहाँ हम लेके जाब? जो जल्दी यार। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ए साहब, ए साहब, साहब। का हो? अरे, आप अरे, 2 दिना का टाइम रहा, अबे हटाया नाहीं। 2 दिन टाइम और बस तोहरे पास। अरे हटाई ले भाई, का करे एक बार रात है, इतना धीरे धीरे बोले। तोहे प्यार से समझावत है भैया, दुकानदार है, समझावत है। एक काम करे जौन बा है, कुछ लेन देन कइ ले जौन बा, कुछ निपटा ले जाए जौन बा, का करे परेशान करता गरीबे आदमी जौन बा। अब 1 किलो है, देखो, सेव दे देत है। तू परेशान जिन हो, ई सब मतलब नाहीं रख। अरे हला साहब, अरे घरा लड़का बच्चा के ले जा, खियावा, मस्त रहिहैं जौन बा। हला कुछ पैसा जौन बा, ला, हला पकड़ा, पकड़ा साहब है। अरे यार, तू तो हमें मजबूर कर दिया है एकदम यार। साहब है जौन बा। ठीक बा, सुने। हाँ। अब तुम्हें बतावत है। हाँ। केहू से सांस ओंस लेहा जिन। अरे हम सांस दिन भर में एको दाईं न ले रहे। अब हम सलटाई देबे का। ठीक बा, ठीक बा। यह चीज पहले के होता, त आज नौबत ना आवत। अरे उ सरवा हम अपने भैया के चक्कर में पड़ गए, का बताइए, उ काहे पढ़े लिखे निपटाई देबे, सरवा बर्बाद कर देत मोर साहब। तू पैसा तू कमात है, दुकान तू चलात है, अपने विवेक से काम किया करे। आजकल लड़कियन भरोसा जिन करे। ठीक बा। हाँ, तू अब टेंशन जिन ला, हम एके देख ले। ठीक बा साहब। सांस लेहा जिन केहू से। नहीं, नहीं साहब। हाँ, ओके। केहू से कहा वह जिन कि फल दिहा, मिठाई दिहा। नहीं, नहीं, कुछ न कब सांस ही न ले साहब। बस, बस, देख ले। रुको जरा, सबर करो। ए भैया, ए। अरे। 10,000 रुपये देता, वकीलवा मान के बाटे, 10,000 रुपये में बहुत बढ़िया जौन है, एकदम काट कुल सलटाई दे मैटर एकदम कचहरी में। अरे सरऊ जौन बात तोहरी के नाईं पढ़ा लिखा साहबवा जात रहो कि 2000 में पटावत, वहीं सरऊ 10,000 रुपये दे। बताई। जा सरऊ जौन बा, तोहें इतना पढ़ावा लिखावा जौन बा, कौनो काम के ना। अब की आवत तो तोहें 10,000 सरऊ देब ही, बसेटा बसेटा मार। तोहें खूब नगद के 10,000, 12,000 थमाउब। कुछ अपना खा, कुछ ओकिलवा खियावा, ही घास मास फाने रहा हमरे संग। आवत तब तोहें संझा में खियाउब, आज खाना देब, तब पता चले।